यमा अंदरवा बहुत कुछ है। ओमा इमामबाड़ा तो जौन है, ये है जौन सबसे बड़ा लागत रहा सीताराम का कि वह जाए के देख लेक चाहिए एक दाईं। तो वह एक दाईं लौटत रहे, फौज में रहे, छुट्टी पाए रहे, गाँव जात रहे तो लखनऊ रुके और गए, आइ के इमामबाड़ा के लगे खड़ा भए और वह एक ठू है भूल भुलैया, जोने में मनई जाए तो रहिए नाहीं पता चलत कि कैसे बाहरे निकरे। तो सीताराम भूल भुलैया के दरवाजा तक गए, बहुत देर खड़ा रहे और उनके दिमाग में तस्वीर यस आवत, यस लाग कि उ जौन भूल भुलैया है, ओमा जाए के जरूरत ना है। काहे कि अगर गएन और बहरे ना निकरी पाएन, तो ठकुराइन के का हुई, जो उनके मेहरारू रही, जौन बुंदेलखंड वाली रही। तो सीताराम का लाग कि अगर भूल भुलैया और ठकुराइन में से एक चुने के है, तो हम ठकुराइन के चुनब। भूल भुलैया का वो वहीं से बाय बाय कइ दिहिन, विदाई दइ दिहिन और लौटि।